जय महाकाल। एक चीज ये है यार। तिवारी जी। हाँ भैया। लाओ, कोनो चुटकुला सुनाओ भैया। क्या नाम है सर आपका? चुटकुला, चुटकुला सुनाओ, हो जाए। वही तो यार, जैसे जानित बहुत नीक नीक है कहानी। तो सुनाओ तब। लेकिन का दिक्कत सोची तो यार, देखे वालन का बुरा ना लागे, बाकी बहुत बढ़िया है। नहीं, देखने बुरा काहे लागे भैया, देखने वाले देखने। अच्छा, ये बताइए। सुनो, पहले सुनो, भाड़ में जाए, बताइब हम अब्बे। अब सुन लो, बढ़िया मस्ती में सुनो। मस्ती में। मजा जो ना आ जाई तो रुपया वापस होइए, जान लो। अच्छा। हाँ, पहले सुनो। पहले नहीं, हमारा वैसे दियो अठन्नी ना आए, वापस का आए, कहानी सुनो। पहले हमारा बात सुनो। कहानी अच्छा लगा तो लकड़ी वापस कर दे, ना अच्छा लगा तो कम होगा। हमें लकड़ी ना चाहिए यार, होगा तो अपन दे रहा। सुनो पहले, कहानी ये है, एक राजा रहे और मंत्री रहे, दोनों जने रहे। तो राजा के रहे पूरे राज में कहीं बारिश ना भवा, तो बहुत परेशान राजा ना, जनता। राजा के राज में नहीं बारिश भा कि पूरे पृथ्वी में नहीं बारिश भा? राजा के रहे राज में, जहाँ तक उनका राज रहा, वैसे राजा बहुत बड़ा राजा रहे। अब नाम उनके ना कहबे, आप सब लोग अपनी तरफ से धइ लियो राजा के नाम, कौनो भी धइ लियो। हाँ, तो वो राजा रहे तो उनके पूरे राज में बारिश ना भवा। तो अब जब नाय भवा तो वो बहुत परेशान रहे, तो उनके मंत्री एकाएक बेचारे बैठा रहे, तो मंत्री से पूछे तो मंत्री का बताओ, कुछ नहीं बोले। तो जनता परेशान रहे, रोज पूछे महाराज का होई, कैसे फसल होई, सब दुखी दुखी। तो ये मंत्री साहब कहिन कहिन, तब तक भरे में राजा साहब ई जान पाएन कि जो अगर हमरे मंत्री हंस देत हैं तो पानी बारिश हो जात है। अच्छा। हाँ, वो अगर हंस दें जो लोग खुशी में हम मस्ती में, तो बारिश होए लागत रहा। मंत्री कैसे हंसे? तो मंत्री को पहले, तो मंत्री के लिए हंसिन नहीं लागे। हाँ। भाई, हम मंत्री कहिन, मंत्री कहिन कि वो हंसे, कहूँ दिना भर हंसा करी। अभी हंसना हंसबे। लेकिन जब मन से हंसबे तब भाई बारिश हुई। हाँ। तो अब भैया राजा साहब कहिन के नहीं हंसे के पड़ी, अब राजा का आदेश, तो वो कहिन के भैया अब हम हंसी ना पाइबे, हैं। वाह। कहिन हमरे हंसी नहीं लागत, हम कैसे हंसी? ई तो दादागिरी वाला हो गया। सुनो, सुनो, अब बहुत, भाई नहीं, राजा राजा हो तो सुन लो पहले, अरे मजा आवे बाकी नहीं, पहले ना हंसी लो। अरे, यही हंसे वाली बात है। तब जब अब मैं बताऊँ, बात है, हंसे तो सुनो, पहले सुनो, हाँ। तब मंत्री साहब कहिन, तब मंत्री साहब का राज से निकाल दिन राजा। हाँ। कहिन, तू हमरे राज से निकल जाओ, हमरे राज, तो राजा के राज मान लो, जैसे मान लो अगर अपन भारत देश हो तो पूरे हिंदुस्तान में उनके राज रहा। तो उनका वो निकाल दिन करके ना, आप हमरे राज से निकल जाओ, तो भाई हिंदुस्तान पार करे में बड़ा समय लागे। अरे। तो पाकिस्तान में रहा? सुनो यार, अरे पहले पाकिस्तान और हिंदुस्तान में रहा है। हिंदुस्तान है, हाँ, बांग्लादेश, पाकिस्तान, ये सब अपना देश थे, अब बाद ही में बंटवारा हुआ। चलो छोड़ो, ओका जाए दो, हाँ। तब भैया जब मतलब ये कहीं निकल जाओ तो वो निकले तो पैदल भैया चल दीन। तब जात जात भैया पैदल आदमी बहुत चले तब, लेकिन अपन पूरा राज पार करके तो गौधरिया होइगा, तब तक एक स्कूल में आ जाएगा। स्कूल में नहीं मिला। लास्ट में स्कूल में निकल जाएंगे। तो स्कूल जब मिला तो ये सोचिन मंत्री साहब कि ना होए तो रात यही निकाल दो, ठंडी के महीना, तो कहिन ठंडी के महीना में गोहूँ वो समय आवत है, हमरे हसीन नहीं लागत है, कहते पानी बरसाओ, जान पता है, ऐसा नहीं है। लाओ भैया, पटाई दो ना। मंत्री चक्कर में हम मोबाइल मोबाइल उड़ा जाता है। सुनो, सुनो, सुनो। हाँ, तो कहीं ना अब हंसे क्या, तो हम वो स्कूल में कहीं आज रात भर निकाल लेबे, कोनो में ठंडी है, चदरा उदरा ओढ़ के, तो गए तो स्कूल में एक कमरा बना रहा, तो एक कोने में आराम से थी। बैठे हैं, चदरा उदरा ओढ़ के दुखी भी रहा भाई। चदरा उदरा लिया रहा है साथ में। तो भाई घर से जब निकाल दिन गयो तो भाई अपन व्यवस्था उज्जर लिया रहा कि करिया लिया रहा? पहले तो मतलब दुखी रहा। जैसे अब कोई अपने घर से निकाल दीजिए, अपने राज से निकाल दीजिए तो दुखी नहीं। अब कोई आवे कह दे, "भैया, भैया, तू अपन गाँव खाली करके निकल जाओ," तो कतरा दुख है। अब सरकार आवे कह दे ऐसे तो कतरा दुखी बात। हम तो ना निकल भाई। अरे सुनो यार, अरे राजा, राजा ना निकल वो। भैया थोड़ी ना भगवान के बाद में दूसरा स्थान राजा को दिया जाता है। राजा का है भैया। सुनो पहले, हैं? तब चौथा के क्या है? सुनो पहले यार, आए? तब मतलब जब ये गए तो स्कूल में एक कोने में आराम से बैठे, फिर गलती से तीन मतलब एक आदमी, तब तक भरे माँ एक जने ससुर अपने पतुआ के यहाँ लिया आवत रहे, अपने घरे लिया जात रहे, कह रहे नैहर साने, तो वही उन्हों दिए रहेगा, उन्हों ही स्कूलिया में ये कोनवा पे है, जो कमरा वाला वही में आए क्या, जैसे ये चार ही कोन है, ये कोने पे मंत्री बैठा है, मंत्री साहब, दूसरे कोन पे एक सास ससुर यहाँ बैठे। हाँ। बैठ गए। अब रात रहे, अंधेरी रात। तो जैसे ये देखिए ना कि ना, वही जाने नहीं है, जाने अंधेरी रात रहे तो सास पतोह अठीन बैठे। तब तक भरे में यहाँ सुनो तब ससुर पतोह कि सास पतोह? हाँ, ससुर पतोह। हाँ, वो भुलाए गए ना, वो हम गलती से। हाँ, तो ससुर पतोह अठीन आए बैठे। तो बैठे कैसे बैठे? 2 मिनट सुनो पहले यार, पूरा बकवास ये कहानी है, नहीं सुनाते। अरे, कहानी का मजा लेओ, मजा लेओ। वो अठीन नहीं कहा था, हाँ। जैसे स्कूल के नक्शा बता, हाँ, नक्शा बता। हाँ, स्कूल के नक्शा बता। तो ये कोना पे बैठे मंत्री साहब, दूसरे कोना पे ससुर और पतोह बैठे। आराम से रात निकाल के सबका भाई, अंधेरी रात, ये देखावा, वहाँ के स्कूलिया में अब तो लाइट जलत है, जलाए लो, गब्बर, गब्बर हाँ, चला दे। पहले का। पहले जलते हैं यार, तब तक भरे में एक मिला के गधा हैरान रहा। वो हेरता, हेरत पहुंचा तो जो ना आए बैठ गया था। तो दूसर के, तीसर के वाले कोनो भाई वो बैठा। हाँ, तो वो जस्ट सामने वाले मंत्री के सामने वाले कोने पे वो बैठा रहा। स्कूल में वो आएगा। अब का करे भाई, जैसे देर बाद स्कूल देखी तो सभे, अब पहले घर में, घर सबका भूसा रहत रहा, पक्का के कोनो में स्कूल देखी तो लाओ, कोने पे आओ, आओ बाहर। और जाड़ रहा, गर्मी हो तो चाहे जहाँ सो जाओ। गन्ना बेचे जात रहे, एक दिन डल पे ला दे। तो वही सोचिन कि भैया डलबे, वो मील दूर रहा, तो वही कहिन कि ना भैया, हजून तो जाए ना मिली, अब सुबेरे चला जाई, तो बर्दिन का हटाई दो और यही स्कूल में लाओ, आराम कर लीन जाए। तो वही बाप पूत का कोनो ये कोने पा हुए आराम से सोते, मतलब चारों कोन कमरा के छकाए को। आराम से सोत रहे, आधी रात भवा। चार कहाँ, पाँच हो गया। कोनवा चार होते, वही बाप पूत यक्के कोने पा, अच्छा, यक्के ससुर पतोहा यक्के कोने पा, वो गदहवा वाले एक कोने पे, या यहाँ मंत्री एक कोने पे। सुनो, अब गलती से राती के आधी रात भवा, बस ससुर पतोहा कुछ मीटिंग आरंभ होइगा, मीटिंग आरंभ होइगा। अब समझो बात का, कुल हम का कही, अपने बूते समझ लो, तो मीटिंग आरंभ होइगा। हाँ, जैसे मीटिंग माने का गलत ना है, बात सुनो, सुनो, हाँ। तो अब मैटर एक आगो, पहले तो नीक नीक भवा, फिर गलत चीज शुरू होइगा। ससुर पतोहा का। तो ससुर का मैटर जब शुरू हुआ तो ससुर पूछिन पतोहा से, मने कस लाग? तो वो पतोहिया गई, कही तीनों लोग दिखाए लाग। तो बगले में गदहवा जौन करा रहा, वो है कि दवा कोनो रहा बैठा, पट से वो दौड़ता हुआ गोड़े गिरा गम से कहे, "बप्पा हमार, हमार गदहा रह गई, यही लोगों में हो।" तीनों लोग दिखा दो, तो गदहवा का हेर दो, कहूँ यही लोगों मेरा ने बाप मरा जाएगा, 4 दिन से हेरी ना गदहा का। अब जैसे ही आका कहीं, तैसे वो कहता है, "ए, जल्दी खत्म करो, जल्दी खत्म करो, कोनो देख लेगा, कोनो देख लेगा।" तब तक भरे मा कहीं, "जल्दी निकालो, जल्दी निकालो, कोनो देख लेगा, कोनो देख लेगा।" बस तब तक भरे मा उधरिया जौन बैठा रहा, गन्नवा वाला, हाँ। वो मत गरिया कह दिया, "को गन्ना मार दीजिएगा तो सुबेरे मुँह में गिनी के सारा गन्ना लेके आए ने।" हाँ। अब भैया जैसा तरह के ई तीनों कांड देख के मंत्री साहब हंसे लगे भाई, क्योंकि मैटर उधर आराम रहा, गदहा वाला गदहा के चक्कर में हाँ, उनका, हाँ, और मंत्री दिमाग लगाए रहे कुछ। और फिर नहीं, दिमाग, मान हंसैन वाला मैटर है, वो जैसा कहीं निकाले मैटर बहुत ऐसे, वो कहीं कि भैया हमारे एको गन्ना खींचो ना। नहीं तो का करो भैया, का करो, हम सब गिने देख लो, हाथ गोड़ सब टूटा रहा। अब अतरा देख के मंत्री साहब जैसे हंसे तैसे लाग पानी बरसे। अब इनका, हाँ, मत हाँ, हंस दे। इनका हंसबे नहीं बंद होए, उधर पानी नहीं बंद होए कम के बाद। तो राजा साहब कहें कि हमरे मंत्री कहूँ हंसे। हंसे लागत है। हाँ, अब इनका खोज शुरू हुआ, अब ये पहुँचे तो ये राजा के पास जब वहाँ पहुँचे, बुलवाओगे, तो कहीं का मैटर ये बताएं राज्यसभा में, अब राज्यसभा में बताएं, बस सब ऐसा लगा, फिर मंत्री आते तो फिर पानी भरते। अब भाई, ऐसा मैटर है रहा, तो मैंने कहानी यहीं समाप्त है, लेकिन मतलब सोचो कि ससुर पतोहा कैसे कैसे हो सकता है। अरे, वो सब तो कहे बात नहीं दुनिया है यार। देखो, ये सब दुनिया में जो करता है सो कभी नहीं फंसता है, जो नहीं करता वही फंसता है लाइफ में। बाकी टेंशन कुछ ना लो, बोले बिहस महेश तब ज्ञानी मूढ़ ना कोय, और जे क्षण रघुपति जस करे, और ते क्षण तैसे होय। और बाकी ठेला टेंशन कुछ नहीं। अठे ना भाई, कोनो वाला यार। तो अरे, कोनो वाला स्कूलिया, स्कूलिया कोनो वाला ही बना आए दिया। वाली यार, पूरा रामायण खत्म होगा, पूछा था कि का कोनो सीता के हों? भक्त नहीं, इसे थोड़ा और क्या है? ये जाना चाहते कि इसे पूरा का बनावत रहे। अब जैसे ठेला गोल में बनाए हो। चौखुंडा बनाए ना। गोल बनाए हो। बनाए, बनाए ना है कुछ भी हमारा। ऐसे क्यों ना, ऐसे क्यों ना, ऐसे ना, ऐसा ही क्यों रहा? तो ऐसे दिखाओ का बनाए। चलो, कोनो मेरे के अंदर। हाँ। तब ये खिया हुआ, ये खिया हुआ, ये खिया हुआ, ये खिया कैसे आएगा? सुनो, जैसे वो बतावत रहे स्कूल के जो नक्शा रहा। आए दादा, जैसे ये बताइन, सास पतुआ, मंत्री, गदहा, लड़का, गदहा। गदहा नहीं, गदहा। गदहा, गदहा तो बड़ा, गदहा तो बड़ा। गदहा वाला। गदहा वाला ना। हाँ, तो ये चारे कोनवा है, चारे कोनवा में कई जने होई गए। गदहा वाला। तो ये गदहा वाला ही उधर सामने वाले कोने, इधर मंत्री साहब बोल रहा है। हाँ। और फिर इधर जे बापू तो गन्नवा लेके गए रहते, वो लेके। हाँ। ये कोनवा खाली रहा, तो ये कोनवा ससुर पतोहा पहले से, तो अपन कोनो स्कूली कमरा है, बड़ा ऐसा कोनो ये थोड़ी है कि वहाँ सही बात है। घर के कमरा की बुजुर्ग की है। हाँ। आराम से बैठा। और पहले सब बड़े बड़ा बंद रहा।